नैहर के सुखे चैन राजा बड़ा निके लागे, नैहर के सुखे चैन राजा बड़ा निके लागे, बड़ा निके लागे हो, बड़ा निके लागे, बड़ा निके लागे हो, बड़ा निके लागे। नैहर के सुखे चैन राजा बड़ा निके लागे, नैहर के सुखे चैन राजा बड़ा निके लागे। जानत ही बहिनी, नैहर में आवे के मजा ही कुछ और है। यहाँ हमें कौनो काम वाम नाहीं करे के होते। और एक ठू है हमार ससुरार, दिन भर बुढ़िया हमसे कुछ ना कुछ काम करौते रहथिन। जब देखो तब पतोहिया तनी ई कइ दे, पतोहिया तनी ऊ कइ दे, पतोहिया तनी हऊ कइ दे। अरे केतना काम करी, मारथिन हमार जीव बिया के रख देथिन। और वही दरी पे नैहरवा में देख लेव, कौनो काम वाम नाहीं करे के होते, केतना आराम से है। यहाँ ना केहू रोके वाला, ना टोके वाला, जहाँ मन करित है वहाँ जाइत है, घूमित है, टहरित है। एक ठू हमार ससुररिया बा, तनको बहरे निकरी तुरंते बुढ़िया कही, "कहाँ जात है रे दुल्हनिया?" एक काम करत हई, जब ससुररिया में हम्मे सब केहू परेशान करत हिन, तो काहे ना नैहरवा में हम सबके परेशान करी? हाँ, ई ठीक रही। चलो तनी अपने भौजाई के परेशान करी, बहुत मजा मिली। ए भौजी, भौजी। का कहत है बहिनी? कहत है भौजी, कुछ करत है का घरा में? बहिनी, कमवा कहीं ओराए के नमवा लेत है, दिना भले ओराई जाई, कमवा नाय ओराई। का करे के बोलाए हू बहिनी, तनी एका बताओ। कहत है भौजी, हमार मुड़वा बड़ी जोर जोर टनकत बा, तनी हमार मुड़वा दबाई देबू? तनी मुड़वा दबाए दे भौजी, बड़ी जोर जोर से टनकत बा। घर के काम काज छोड़ के चली अब तोहार मुड़ दबावे। इहो तो कमवे है भौजी। अरे तनी से मुड़वा दबाए देबू तो छोट नाय हो जेबू? तोहार मुड़वा पिराई हमसे कहबू, हम नाय दबाए देब? कहिया दबायु है? अगर कहियो हमार मुड़वा पिरैबो करी तो का ससुररिया से उड़ के अइबू हमार मुड़वा दबावे? तू कह के तो देखू एक बार, जब ना आए तोहार मुड़वा दबाए तो वही लागे कहियो। ना होई अपने सास से कह देब कि हमरे भौजाई के बड़ी जोर जोर मुड़ टनकत बा, हमें नैहरवा जाए देव। अच्छा, हमार मुड़ धे के नैहरवा आइबू, तब तो तू आवे के रहे देव। तुहें तो हम बतैबे नहीं करियो, तू बताओ चाहे ना बताओ, लेकिन हमार मुड़वा दबाए देव, बड़ी जोर जोर टनकत बा। अब ठीक बा बहिनी। का करत है भौजी, तनी ठीक से मुड़वा दबाओ। अरे तोहरे हाथ में जैसे जंगरे ना बा। अच्छा अब देखो, ठीक बा बहिनी? का ठीक बा? तू तो मुड़वा हमार खाली सुहरावत है, ऐसे मुड़वा के दरदिया हमार जाई? नैहरवा से कुछ सीख उख के ना आया है, ऐसे मुड़ दबाई जात है। देखही में खाली मोटकी भैंसिया जैसन बाटियो, हाथे में तो तनको जांगर ओंगर बटवे ना किया। एक तो घर के काम काज छोड़ के तोहर बैठ के मुड़ दबावत है, और ऊपर से इतना नखड़ा देखावत है। भाग मनाओ कि हमरे जैसन भौजाई पाए हो कि तोहर कुल नखड़वा सहत है। कहीं हमरी जगह दूसर कौनो भौजाई होते ना, तो तोहर नखड़वो न सहते, लतिया के भगाऊ देते। अरे काहे गुस्सात है भौजी, तू तो हमार अच्छी भौजाई है। तनी एक लोटा पानी लाके दे देबू भौजी, बड़ी कस के हमरे पियास लाग बा। तू तो अच्छा हमें पदनी के पात पदाए है, अब अपने हाथ से एक लोटा पनियो लेके नहीं पी सकती हूँ। का करी भौजी, इतनी जोर जोर से मुड़वा हमार टनकत बा, तूसे दबावे के तोरे हाथे में जंगरे नाय बा। यही मारे तूसे कहत ही एक लोटा पनिये लाके दे दो, पी लेई। मुड़वा ना पिराते त अपने हाथ में जाके हम पनिया ले लेई। ऐसे ही इन्हें परेशान करब। ससुररिया में सब हमें परेशान करथिन, यहाँ अपने भौजाई के हम परेशान करिब। अरे पनिया लइके अइबू? कब से गयू पनिया लावे, अबहिन तक पनिया लइके ना आयू। लागत बा कुआं खोद के तब पनिया लइके अइबू। बहिनी लेव, पनिया लइके आए है, जितना तोहार ढकोले के मन कहे उतना ढकोलो। चाहे जौन कहो भौजी, बड़िए फुहर बाटियो, लोटवा खंघारे उंघारे ना है, वैसे लायक पनिया हमें दे दियो। फुहरपन तो तोहरे अंदर कूट कूट के भरा बा। देखो भौजी, तुमसे छोट है, कहा के मन तो नाय कहत है, लेकिन का करी, ऐसन ऐसन कमवा तू करत ही कि ना चाहे पर भी कहा के पड़त बा। बताओ, यही जूठ कूठ लोटवा में लाके हमें पनिया दे गई है। कम से कम लोटवा खंघार के तब हमें पनिया दिए होती। हाँ, तुम्हें जूठ देखात बा लोटवा में, तोहरे नाय देखाई पड़ी। जे लोटवा के पनिया पी ओका देखाई पड़त बा। तू तो ना खंघारे के मारे ऐसे कहबे करबू। बिना मन के पनिया लाके दे गहिन। रहे तो तुम्हें पनिया नाय देवे क होई, जाओ यहाँ से। इतना मजा मिलत बा भौजी के परेशान करे में, तबे तो हमार बूढ़ा हमें परेशान करबे करत हिन। ओनहू कैसे मजा मिलत होई? कौनो बात नहीं है, ससुररिया में हम परेशान होइब, नैहरवा में लोग के हम परेशान करिब। का हो ए अम्मा, अम्मा, ए अम्मा। कहाँ गए, कहाँ गए हमार, कहाँ गए? काव कहाँ गए अम्मा, सपना उपना देखत हउ का? अच्छा, तो हम सपना देखत रहे हैं। अच्छा भय, तब तू आके हमें जगाई दिहू। ऐसे कुछ कहवैया हउ का दुलहिन? अम्मा, हम कहत हई कि हम बहुत परेशान होइ गई। तुमसे ज्यादा परेशान हम होइ गई। अब तू काहे परेशान भय हो अम्मा? तू परेशान है, यही से तुहें देख के हमहू परेशान होइ गए। अम्मा, हम तो परेशान है तोहरे बिटियवा से। चाहे जैसे परेशान है, परेशान है ना, तो तुहें देख के हमहू परेशान है। अब तनी पहले तू ई बताओ, हमरे बिटियवा से काहे परेशान है? तोहरे बिटिया से यह मारे परेशान है, एक तो घर के काम काज छोड़ा के हरदम बोलैबो करिहैं, तनी भौजी ई कइ दो, तनी भौजी ऊ कइ दो, और कमो करो, दुनिया भर के नखड़ा देखइहैं। बताओ, कपड़ा धोवत रहे बैठ के, बोलाइन दौड़ के आए तो कहतिन तनी हमार मूड़ टनकत बा, मुड़वा दबाए देव। जब मुड़वा दबावे लगे तो कहतिन तोरे हाथ में जंगरे नाय बा, काव सीख के आए हो अपने नैहरवा से, ऐसे मुड़ दबावा जात है? ओकरे बाद कहतिन तनी एक लोटा पानी लाके हमें दे दो। जब एक लोटा पनियो लाके दिहे, कहतिन इतना फुहरता से पानी लेके आए हो, तोहरे अंदर तो फुहरता कूट कूट के भरा बा। कहत हईं लोटवा में जूठ लाग बा, ऐसे जूठे लोटवा में हमें पनिया लाके देबू, ऐसे फुहरता से माजत हिउ। अब तनी चल के हमें देखाओ कहाँ लोटवा में जूठ लाग बा। ऐसे कैसे हमार बिटियवा? और नाहीं तो का, हमरे बतिया पे नाहीं भरोसा बा त अपने बिटियवे से बोला के पूछ लेव। ए बिट्टी, कुदनी रे, तनी यहाँ सुन तो। कुदनी नाही, तनी कुटनी कहत तो सुने में अच्छा लागत। काव कहत है माई? ए कुटनी, अरे अरे, ई काव कहि दिए? कुदनी रे, कहत है कहिया अपने ससुररिया जात है? ऐसे काहे कहत है माई? अबहिन कई दिन हमें आए भइबे किया। 15 दिन होए गए नैहरवा आए, अपने ससुररिया नाहीं जाइबे का? का रे माई, तै महतारी होए के पतोह के सामने ऐसे कहत है? अपने बिटिया के यहाँ से तै भगावे चाहत है? देख कुदनिया, हमार पतोहिए हमरे कामे आई, तै हमरे कामे ना अइबे। कौने कामे आवत हईन? अम्मा लाओ, हम तोहार मुड़वा दबाए देई, तोहार मुड़वा पिरात होई। यह देख ले बिट्टी, बिना कहे हमार पतोहिया आके हमार मुड़वा दबावे लाग। देख, बिना कहे हमार पतोहिया हमार मुड़वा दबावत बा। का ओसे हम कहे तै हमार मुड़वा दबाए दे? अपने मने दबावे लाग। और तै कहते पतोहिया काव करत है? अम्मा, तोहार गोड़वा हम दबाए देई? नाही दुलहिन, हमार गोड़वा अबहिन दबावे के रहे दो। जब गोड़वा पिराई त दबाए दियो। बिना मतलब के काहे तुहें परेशान करी? एनही के लगावा है कुल, तबे माई तो हमें ससुररिया जाए के कहते है। तनी से हम मुड़वा दबावे के कहे, जैसे लागत है इनका देही में जंगरे ना आवे, पाका के नहीं सुहरावत रहिन, और सास के मुड़ दबावे के दाईं इनके जांगर आए गए। का हम तोहार नौकरानी है कि घर के काम काज छोड़ के चली तोहार मुड़ देह करे? तब हमरे माई का नौकरानी है उ, जौन बिना कहे गेहूं मुड़ दबावे? उ हमार सास है, वही हमें लिया के है। तू हमें लिया के ना आया है, तो उनके सेवा हम ना करी तो का तू करबू? बिट्टी रे, सीख अपने भौजैया से कि सास के कैसे सेवा कइ जात है। तहूँ जाए अपने ससुरारी, ऐसे अपने सास के तहूँ सेवा किहे। ससुररिया में काम ना करे के पड़े, यही मारे भाग के नैहरवा आवत है। का हम जनते नाही? जा बिट्टी, अपन गठरी मोठरी बांध ले, ससुरारी जाए के तैयारी कर। बहिनी सुनिउ तोहार माई काव कहिन, अब ई तो कहिबू ना कि तोहरे माई के हम सिखाए दिए है। तोहरे ही लगावत कुल हइये है, तोहरे कहे से ससुररिया चली जाइब? जब हमार मन कही जाए के तबे हम जाइब, तोहरे कहे से नाहीं जाइब। ए भैया, भैया, देखत है भौजी हमसे झूठ मूठ के झगड़ा करत हईन। काहे तोसे तोर भौजैया झगड़ा करत बा? झूठ मूठ के जाके हमरे बारे में माई से कनवा भरत हिन, और जब हम कुछ कही थे तो माइयो वही कोर से बोलत हिन। का कहे बहिनी, तोर भौजैया झूठ मूठ के तोरे पीछे पड़त है और माई से कनवो भरत है जाए के। तनी ओका बोलाओ तो। ओकरे हिम्मत कैसे भय हमरे बहिन के पीछे लागे के? तनी बहिनी अपने भौजैया के बोलाओ तो, ओसे यही लगे पूछी थे। भौजी, ए भौजी, अरे ए मोटकी भैंसिया। ऐसे बोला जात है अपने भौजाई के मोटकी भैंसिया कह के? भैया, तुहू तो भौजी के ऐसे ही कह के बोलावत हो। ओका हम मोटकी कह के बोलाई थे, मोटकी भैंसिया कह के नाय बोलाइत। और जौन हम कही उहे तहू कहिबे। का हो, हमें बोलाए है का? हाँ, बोलाए है। का कहत बा हमार बहिनिया? तू ना कि हमरे बहिनिया के पीछे लागत हिउ। दुई चार दिन खातिर आए बस, सब समय ओकरे पीछे लगी रहबू। अपने माई के बोलाओ, ओनही से पूछो कि के केकरे पीछे लागत बा। वही लागे दूध के दूध और पानी के पानी होइ जाई। माई के कनवा तू अगवे भर दिए हु, माई तो तोहरे ही ओर से न बोली। जाना थे भैया, के कहे माई के अपने बिटिया कोर से बोले के? माई तो मोटकी भैंसिया कोर से बोलत है। तै फिर अपने भौजी के मोटकी भैंसिया कहे? ऐसे गलती से मुँहा से निकर के भैया, कौनो जान बूझ के नाय कहे है। भैया, तनी ई बताओ, तोहरे बहिन के पीछे भौजी हरदम पड़ी रहथिन, तुहें देख के अच्छा लागत बा? अच्छा तो नाय लागत बा, लेकिन काव कह सकित है? कहत है, काव कह सकत है? अरे तू काव नाय कह सकते भैया, यही लागे भौजी के नैहरवा फोन लगाओ और कह देवा कि अपने बिटिया के लेके चला जाए यहाँ से। ना रही बांस, ना बजी बांसुरी, कुल झमेलवे खतम हो जाई। हेलो, हाँ बाबूजी, पाए लागत है। काव खड़ी खड़ी ताकत है? जाके आपन गठरी मोठरी बान्हो, अब्बे तोहार बाबू अउते हुइहें तुहें लेवे। बहुत ननद के पीछे लागत रहिउ ना, अब समझ में आई ननद के पीछे लागे के नतीजा। कहत है बाबू, तनी अपने बेटउआ के पठाई देते हो, हमरे बहिनिया के लई जाते, हमरे पहुँचावे के टाइम नाय बा। अच्छा बाबू, पाए लागत है, तब हम तैयारी करत है, तनी जल्दिए पठायो। भैया, तू केका फोनवा लगाई दियो? कहे रहे भौजी के नैहरवा फोनवा लगावे के, भौजी के नैहरवा तो फोनवा लगायो ना, हमरे ससुररिया फोनवा लगाई दियो। गलती से लग गए बहिनी, गलती से लग गए। का करी, नंबरवा बार बार ऊपरे आ जात है। अब का करी भैया, गलतिये से फोनवा लगाई दियो। हमार देवरवा तब तनी भर में आ जाई हमें लेवे खातिर। का करबू का बहिनी, जल्दी से जाके गठरी मोटरी बांध के तैयार होइ जा। देवरवा तोहार आवत होइए, चली जाए अपने ससुरारी। तोहरे लोग सब सधा विधा एक्के है, बिटिया बहिन से केहू के लगाव बटवे नाहीं किहा।